कि का कहू हमारे अम्मा बाबू से झगड़ा कराइ दिहू। तू तो है मोहतर्रा, एक्कै तरह बाटे, मार देब हरामखोर, अबहीं एक तमाचा ना, मुँह पाछे घूम जाई। तै नहीं ध्यान दे सकते, तै ना कुछ पूछ सकते हैं। कहा है? का बा? हम जात ही गड़वारा। का करे? अरे कुछ का कहा थी, बिनिया सिनिया खाद उद लावे के, वैसे कोऑपरेटिव में जाब खदिया देख लेबे। जा फिर। अब मिल जाए तो लइके चला आउबे। हाँ, ओका बिहान बोआऊ देखे तो। हाँ, न मिले तो बिहान लाऊ। हाँ? चलो ठीक है। जा फिर। कुछ बना कि तू मोबाइल देखत रहबू? हाँ? का करी मोबाइल न देखी, बे गोबर पाथ के आवत ही कि नाहीं? अरे तेसना गोबर पाथ जाता का जून होत गए, सात घड़ी ले फुहर सोवे ले अंगना बढ़नी रोवे, आ तू अबहीं की गोबर पाथू तो फिर बैठ के मोबाइल देखा, कौनी जूनी बनी? चार तसला गोबर रहन पाथै क्या? बैठक देखा तुम तो बच्चे चौ चौ लागत हो तू। तो और सबेरे काहे के ना उठतू? जब हमार समय लागे तब उठब, सबेरे बैठी नाहीं ना, समझू? तोहार समय कभौ ना लागत। चल तही बनवे। हाँ। खाऊ। चल अभी बैठा। चला बैठा, जो भूख लागे तो न मिले। सबेरे से कुछ खाए है, उपवासे बाटू, हम पूछत ही तोसी। का खियाए है? चाह तो देहे है तनी। चाय खाई, एक पैकेट जान दो, टोस खाई, ये बेन का कबे रहत है। हाँ, एक पैकेट टोस हम ही खाए, हमार पेट भारू बाबा, जिन बनाऊ खा जा। जानो, बैठी रहा तू, देखा मोबाइल। जा, अच्छा, हम बनवे चलत ही, तनी क्या। हाँ। सोहताए लागे, आज पहुँच गई। सोहताए लागे, पूर ना दे रही। नहीं, सोहतात यहाँ। जब करे के पड़े तो पता चलत है तोका। हाँ। समझू? कहाँ रहे रे? कहाँ रहे? हाँ? गए रहे, खेते गए रहे और कहाँ गए रहे? का करत रहा खेतवा में? अब वो और क्या करे, देखे बरका है कि ना, काहे इतना चिल्लात के हम आई? जा हुई अपनी महतारी से पूछा काहे चिल्लाती यहाँ। अरे भवा का बताऊ हमका कुछ तू? इतनी जून होई गए। हाँ। खाए के ना बना, जो भूख लागे तो मांगी ना। एक खाना नहीं पाया तू आज? के देहेस? रुका, हम देखत ही, रुका। का रुका तहा? अम्मा के लगे जाई बताई। अम्मा? का? खाना वाना ना बना का अबे आज? नाही। माई चिल्लात यहाँ खाना नहीं पाई। माई तोहरे ऐसे चिल्लात रहती। अब जाते हम पारा मोड़। का करे? कपड़ा खरीदे, शादी परी है। का थी भूख लग गया, हम तो माई को खाना खाई लें। खानवा बने ना, का दे दी, गोबर पाथे, ओकरे बाद तैयार जल्दी हम लाया कपड़ा पहले। मुझे जरूरी आ जाए जाए बिहान। अच्छा। लाई ले लाई। हाँ। तुम नमकीन मिला ले, दे हम आज तू चबाई ले दोनों जने। चलो। हम आओ तो बनाओ। चलो ठीक है। कहाँ चलू? कहाँ जात यह? का बाटे? खनवा बना? अबे खनवा ना बना बा। हाँ। अबे हम जाती पारा मोड़ कपड़ा खरीदे। ओका जरूरी बा, खनवा के जरूरी ना। ओका जरूरी बा, बिहान नेवते जाए के है। तू खूब उड़ ल्या, जितना मर्जी कहा उतना उड़ ल्या, वैसे भैया रमवा बा कि जौन तोहका चढ़ाए बा। जानू, ये कपड़ा ना होय, अब और खरीदे जात ये कपड़ा पहन के कुल जब जहाँ जाए होय। नहीं देख। चिल्ला जिन, हम त मनोज आवत ना लाइन में लेके। सभे रहे, खाना पीना, जात काड़ी, सब पीसा कूटा बा, तो चक्की से पीसा कुटा के आवत बा। जब बनवा तोहका मुश्किल भवा, एक धोती में गुजारा के है, और 10 ठे बा तब तू खरीदे जात यहाँ। तू आपन लगाया होत रहा, हम ना चल पाऊ। चलबो एस के कि जस के चाहे हुए भैया रमुआ, ऐसी मार जाए तो। एक दो दिन के लिए इनका गुजारा करिए, हम पीसब कूटब ना, हमरे बस के ना है, चाहे खा चाहे जिन खाओ। हम चक्कर न जाए देब अब। लाई लेके आवत हम ना, जो चबाई लो, बैठा, आवत है, बनाई है। हमसे लाई या नमकीन ना फूटे ना हम चबा, तू चबा। ना, तू बैठा आराम से। हाँ, आवा, बनाई है। हम आराम से ना बैठब, हम तोहका सुतारे रहाई। तो जा, तू खाई लिया। का बा रे, का बा होला? चिल्ला दिया, जात रहे पारा मोड़ कपड़ा खरीदे, जाए ना देती हैं ये। कथा बरे माई का भा? अब टाइम हो के खाना ना बनाई, जो जाए पूछे कहीं अबहीं, अबहीं, अब ना बनाई, जाती हैं पारा मोड़ साड़ी खरीदे। करे? हैं? सरिया के बेर होत है। गोबर रहन है। तो गोबर पाथू त खनवा बनवे में का भवा? आउ तो बनाऊ खनो। फालतू दिमाग जिन खराब कियो, समझ गयो कि नहीं? तो जा अपने खवाई दे। तुहिन सब कहे हा, तुहिन एका चढ़ाए हा, इनके चार डंडा लागे ना उठत बैठत, तबे सही होई। और तुहिन मनमानी इनका कहे हा। तू ये चाहत है ना? हाँ, हम ये चाहत है कि हम तुझे ये करवाऊ तो का हम। अरे हम कहत ही चुप रहत जाबू, बतिया का भय? एतनी जून होइ गया, मोबाइल बैठ के देखत बा, सोहतात बा, दू छत गोबर पाथ के खाना नाय बनाइस। चार ठो गोरू जिया, दू छत गोबर रहना है। रुक जा, तू खाना पहले काहे पर ना बनाई दे दू? आओ कपड़ा खरीद के तो खाना बनाऊ, ठीक है? लाई वही चबाए लेन तो का बैठे आवत ही। एकर जिद है, ई जवन करे उहे होय, आ जवन हम कही उ ना होय। तो तोहका हम 20 दाँव समझाए दीन, एक रोटी इनका पोंछ दई देवा करा, हमका सब एक बाद में देवा करा। का सबेरे से उपवासे बैठी यहाँ, का हम पूछत हई? कुछ खाए नाहीं ने? हम का एतनी चाह दूध तोस दे कहत बा, एक पैकेट तोस खाओ, चाह पियो, तोहरे पेटे में है केतनी भूख लागत है, बिना अन्न के पछुआ सब। एतनी लाउनी यहाँ। ना, वो हम कहे का बा सब रोज रोज। जात रहो, इसे सुने, हम कहे का बा? तू चला पहले घर बताई, चल। का बा माई होता है? भैया ई बैठी रहत है। हाँ। सोताए, कतौ मोबाइल देखे, कतौ कुछ करे, जे खाना बनवे कहा त कहे अबहीं, अबहीं ना, अबहीं सोताई ले तो। अबे बना ना का खाना वाना? नहीं। हाँ। खाना वाना नहीं बना। तू अबे खाबे ना भऊ माई? बना ना तो खाब का? बैठा माई। बैठा तू कान क्या अपना आती है ना। अपना आता ही। कराई दे जौन करती यहाँ का। हमका खाना में दई दे, तो चाहे करें, चाहे जिन करें, दिन भी बोला नहीं रहा, हमसे का मतलब बा? यह बहुत लड़ा थी देखे। हाँ, जब देखा एक बात हम कहा तो 100 बात कही हैं। तो उसी आगे यहाँ लेकिन। हाँ, हमसे आगे तो है ये बाटी। ई भैया राम सब के है बा। हाँ, जान गए? का करें, वो दिन में है गया है वहाँ, उनका पता ही ना चला, लड़ लेते हुइयाँ। हाँ, का आए तो सुनते नहीं। बता देवा करा ना। बताए थे। वो जहाँ आपन बताए देस, तहाँ वो बुझाई गए, उनका गुस्सा नहीं लागत। हाँ, जहाँ रोज बता दी। हाँ, बहुत जल्दी मेहरारू ठीक करत ही। हाँ। हाँ, उनके बहुत कला बा। आन, लो माई जो बोला जी, रान दो माई, हमसे झगड़ा करत हैं, तो माई के भूख लग जा। ऐसे, ऐसे कला करत है। हाँ। हाँ, तो कहिए कमाई। अबहीं नेवता उता जात रही का? नेवता ना जात यहाँ, जात यहाँ साड़ी खरीदे। तोहका हम 20 दाँ कह दिन, हाँ? का जानी का कुछ, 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 कुछ माई से हमेशा करती रहती। हमार का कुछ सुनत, माई के ना सुनत तोहरे। गोबर पाथ के तनिक बैठ गए, आई जल्दी हरा हरा लागे लागी। खाए के ना बनाओ, हम ये ना कहत हई करूँ। बुढ़ापा ही उनका दू रोटी बने दई द्या, काहे बिना? अब हम बुढ़ापा के बुद्धि और गदेला के बुद्धि एक्के होत है। तोका 20 दाँव समझाए, लेकिन तू अपनी आदत से बाज ना आयो, तू समझ गयो कि ना? एक एक बुढ़ापा देखा था कि बैठी रहती, कुछ ना बोलती, ये बहुत बोलबे करती। बोलत ही तो का करबू, निकाल देबू घरे से? ओ जी निकले, हम ही निकल जाई, कहा था। रह दे बाबू, ई सब झगड़ा लड़ाई जिन करत जा, लइया ना रखे रहो, मिलबे ना बा, हम दुई बेली गुड़ पाए खाई, खाए बस। मिले ना लइया? नहीं। तो कहते कुछ ना मिले, तू ही झिल्ली में टांगी बा करिया करिया बांध के। खाना बने दे। तोका खाए, हुआँ हो, झगड़ा करत रहे तो तू रोक ना सके, तू गुड़ खान भिड़ा ना। अरे हम हेरत रहे, लइया हेरत लड़ाई करत रही। नहीं, तोहरे कारण तो तोहरे तो गुड़ खाए खाए लाग रही, का पाई का भर लेई। उनका नहीं खाना बता दे, जल्दी कपड़ा खरीदे आवत है। मार हुआँ चौचा चौचा लागी। खाना तनी तुहू कायदे से रहा, कायदे से बोला कर। चार मनई कुलारी बगल के सुनत है, तो हमहिन के घोषणा कि मेहररुआ तो है, बहुत बढ़ गया है, बहुत बढ़ गया है। का जे सुनत है उनके घरे ना झगड़ा होत का? पहले अपने घरे देख ले, तो हमरे घरे देखा जावा करन जे आवत होइए। सबके घरे होत है। चुप मार के चला, तू खाना बनवा बस, समझ गया कि नहीं? अब जा बन कर खरीदऊ जा। हाँ, तो जिन जाऊ, ना हमार कौनो दिन हाथ उठ जाए ना, फिर अच्छा ना होए, का बता देते हैं। हाँ, ऐसे हाथ उठत है। का बाबू तू मारे? ताई जिन बोले रे। मी, मी कह के। जानता है, देखता है, बुढ़ापा आदमी है, इन सब का भा है इनका सब। कुछ ना, उसे सबके वहाँ ध्यान देबे ना करतन कौनो चीज के, खाए का है कि ना खाए के है। बोले पर लड़ी जात है। का करबू? लड़ी है, है ये। जहाँ बोले तहाँ लड़ी माई? जाए। का बा? का बाटे अम्मा के बोल दू जो ना, बाबू बिगड़ा है, उनका मारे धमकी देत रहन है। का करी तोहरी अम्मा कहाँ गोड़ धरी? खाइन के तो बनवे कहे है। इस तरह चलना चाहिए बुढ़ापा आदमी के? अरे यार, लड़ाई करवा दी है। अम्मा, वैसे ऊ वहाँ का जानता है काय माई पूत एक्कै रकम है। अब इतना ना बोले के चाहिए ना। तोहरे गोड़ धरब, ना तोहरी अम्मा के गोड़ धरब। तू अपन अम्मा ले ले जा। अब का होला? ए हुआ है हमका टटुआत हैं। का रे, तै का बोले? का कहे सी? कहत हैं कि का कहू हमारे अम्मा बाबू से झगड़ा कराए दिहू। तू तो है मोहतर्रा, एक्कै तरह बाटे, मार देब हरामखोर, भाई एक तमाचा ना मुँह पाछे घूम जाई। तै नहीं ध्यान दे सकते, तै ना कुछ पूछ सकते हाल चाल, और लाई के कुछ दे दे खाए पिए के। उल्टा तो हमहिन के आए हैं आप। मेरा तो रहे लाई ना मिली, गुड़ मिला रहा, हम अकेल दू खाए ही बस, हमहू। तो हुआँ गई दू भेली गुड़ अपना भाग गई, हट जा। गजब, गजब, हाँ, ऐसा। दू भेली खा लेन, इनका पूछता ना है। ये तोरे लड़के हैं? तोका का लागत है, हाँ, इनके हैं? नाहीं, हम कहे कि इस तरह इनके करऊ के ना चाहिए ना सब ना, बुढ़ापा आदमी इतना तेज बोलत हाँ आए के हैं। तू लइ जा अपने खियाँ खवावा इनका। हमरे खियाँ चले, खा पिए, पिलसन तो मिलबे करे, कौन जरूरी है? उहे पिलसन ये तो करन माई भाई बा। उहो देहे पता ना, जैसे वो कटना वैसे तोहरो मेहर करे। पिलसिन आवत है। काहे का तोहका सब, तू सब कथा बरे हियाँ बैठा है, हैं? आवा चली हो। चल आवा चली। हैं? का केहू करे, हमारे लगे बैठे ना, भाग जा। अब देख ले माई, हाँ। है यार। केहू हमारे लगे बैठे जी, हम गाँव देश में थोड़ के वही। पिलसिन आवत माई तो है। हाँ भैया, अच्छा। उहे तो सब लेके बौरानिन बे। उहे यार शॉपिंग होती है। हाँ। चला बे। तब रोज साड़ी खरीदी जाती है। चला कौनो दिन के न रहिए तो आओ फिर आए। हाँ, आया। तू सबे जा यार, बिना मतलब के दिमाग दे, दूसरे के घरे होए लागे तो घेर के खड़ा हो जाबे। तोरे घरे ना होत का झगड़ा? हाँ, हाँ। हैं? जिन लड़ा करा ना। तो तू अपन रास्ता पकड़ के आवा जा, का करे हियाँ? रास्ता कहीं तो आवत रहे। तो का करे रुक गया? अरे का कुछ करता ही, हम पूछते तो वही। यह पूछिन पूछ तो सब बेकार होत है। चला माई से एक दिन बतलावा जाए, आवा चली जाए। हाँ, हियाँ दुआरे जिन खड़ा होया, केहू जने, बताइ देते हैं। बैठा। काहे के इतना चटकत है, बैठा। अच्छा ठीक है भाई, हाँ। शांति रहा। हम कहते हैं हमार दिमाग खराब है, हम का करी, हमरे समझ में ना आवत है। जा वही मेहरारू को गोड़ धोए धोए पिया, और का करबे? एक दिन तुहू भोगबे। अरे माई, हाँ। हम ई ना कहत ही भोगब उ करब, हम तो तोहका कुछ कही था। जे मेहरारू की बस में भा है, उ लत मरुआई रहा है। तो हम कहाँ कुछ कहत है, उ तो हम वहीं डांटे ओटे है। तोहर बेटवा कहत है, काकी हूँ बाबू मम्मा से झगड़ा करवाए दिहू। अच्छा, बनवत क्या है, वह रोटी बनवत क्या है, चला भाई खाए लू, रिसिया न चाही, समझू? तोका कुछ कहत तो वही ना है। का हम कुछ कहत रहे, खनवा तो मांगत रहे है। कि उनका गरियाए कि मारे है? का करबू माई, सबके बुद्धि दिमाग एक तरह ना होत, हम तो पागल होइ जाई था। ओका बोली तो ऊ जौन ते चहेट ले, आ यार तू हम कौन जाई? तोहका हम कौनो पठवत ना न, चक्की से पिसाई के आवत बा, चक्की से दराई के आवत बा, कोई बलाय उठा बा, रोटिया बनवत भारी बा, हम आऊ समय तो पीसत रहे, कूटत रहे। हम कहत है, सुन पहली बात हमार, हम कहत है जेके जवन आदत यह है, अगर ओका एक दांव समझाए, 10 दांव समझाए, 20 दांव समझाए, अब वही ये उमर में मारपीट करी तबो गांव देश हंसे। नाही, हम मारे के नाय कहत हई, बहियावे के नाय कहत हई, ओका लाइन से लगावा, जौन माई कहा उहे कइ लिया। चला ठीक है, जैसे कहबू वैसे होए बस। हाँ, वैसे होए तो होए, ना तो हम एके साथे रहब ना। अच्छा, जैसे कहबू वैसे होए बस। हाँ। परेशान ना हुआ। बाबू। हाँ। सब्जी बनी है, रोटी भी ताजा ताजा चला खाए लें, ताजा ताजा मतलब खाए लें। चल माई चल, चला खा लिया, गरम गरम रोटी खा लिया, चला लिया एक जरे। पहले नहीं हम खउबे करबे। हाँ, हम अब तई ध्यान दे रहा कर। दिमाग खराब कर देते ना, फालतू फालतू तनी तनी बात में झगड़ा है।